हे भैया हरे, आज चलत ही है धनुष यज्ञ के कार्यक्रम करावे। जान लग सब कुछ रेडी बाटे, तैयार बा, यानी राजा वाजा सब आइ चुका हैं। अब हमार महाराजा एकदम टुकटुकी लगा के देखत हैं कि कब के धनुष तोड़े और सीता के वही साथे विवाह कर देई। चला देखत ही ना, शुरू करावत ही। का हो महाराज, का नाम बा? केकर? तोहरे माई के। जलवंती देवी। दे गदहा, जलवंती देवी, सुलगती देवी, तोहार नाम पूछत ही, का नाम बा तोहार? हमार नाम पूछत रहे का राजू? हमार नाम ना जानता तू? दांत जिन निपोरा, बस नाम बतावा, मूड बहुत खराब होता है, समझे? तुरंत नाम बतावा। यार, हमार नाम पादम लाल है। ए, नमवा के रखे हैं तोहर, हैं? अरे यार, मूड मत खराब करा बस। नमवा के रखे रहा, नमवा के रखा। कमवा बतावा, नमवा जिन पूछा, समझे कि नहीं? कब से बैठे बैठे से यहाँ मूड खराब होता है। अरे तो भैया पादम लाल, का करे आई बाटा, हम ई पूछा रही तोसे। फिर मूड खराब करा यार तू, बुलाए तुहिन रहे ना। गए रहा जब ढोलिया लेके, तुहिन बुलाए रहे ना, तो चलाया, चलाया। अब आई बारी पूछा था का करे है, पगली है का एकदम, तू मंत्री है। अरे भैया गुस्सा जिन राजा, ठीक बा? धनुष तोड़े आई बाटा तू, हम जानत ही, एकदम पूरे एकदम मूड में बाटे है। तो ठीक है, चला धनुषिया तोड़बे। बहाई देब छिनारी की उठाई के, अभी जनता ना तू हमका। धनुषिया का उ जौन है बहुत भारी बा, फेंक दे उठाई के, 10 टुकड़ा हुई जाए। चला, चला ठीक है, तोहरे नंबर पहले है, तुहिन तोड़ा। हम पागल ना, ये हियाँ बैठे ही झूठ है। कब्बे से उहीं से कबाहत करे हा, हमहू के पूछे को जनी। छिनारी के कहत हा राजमहल मा, ये त न पानी न दाना, एक छिया बैठे बैठे पसीना होत है कब्बे से, न पंखा न कूलर छिनारी के। आई हन बियाह करावई, कजनी कर बियाह करावई आई हन, राजा महाराजा होई के नाक कटावत बाटिन। हेवा देखा, हेवा, महाराजो भड़क गए हन, जौन लाल लाल पहिन बैठा हन हेवा। पता ना आई काहे गुस्साई गए हन यार, काका एनहू सम्हारा नहीं रहे, बड़ा दिक्कत होई जाए। उनका तो सम्हारब ना, अबहीं निकालब जूता, लागब जुतियावे उनका, उनका दिमागवा होई जाए हरियर, समझे कि नहीं? हियाँ हमका सब बुलाए हत बेइज्जती करे बरे, हाँ? कि सीता से बियाह करे बरे? हियाँ धनुष दोन तोड़त ही ने, अबहीं तोड़ब ताड़ब ना, टेबल सेबल फेंक फाक के चला जाबई। अरे यार गुस्सा जिन, आवत ही तोहरे लगे ना, आवत ही। नाम बतावा अपन, नमवा बतउबे, कब्बे से हल्ला मचाए हैं। हमार नाम पूछता है? हमार नाम है हग्गू लाल। अरे बाप रे बाप, जवन नाम है। ई बतावा, पादम लाल के भाई है का तू? नाही, उनकर भाई त ना होई, लेकिन हाँ, उनकर पड़ोसी जरूर रही। यार, तोहर से नमवा अजीब अजीब बाटे है। साला भरी समाज में नाम ले ले बाना है तोहर से के। समझ ला कि अब घोषणा करी कैसे कि आवत बाटेन है हग्गू लाल। बड़ा शर्म लागत है, कुछ और नाम बुलाओ और का करबे। फिलहाल चला धनुष तोड़े के कोशिश करा, चलते ही पुकारे। अरे आप लोग क्यों बहस कर रहे हैं? धनुष भी तोड़ेंगे कि बहस ही करते रहेंगे? तू तो चुप्पे ही रहा, तुहें तो कुल फैलाए बाटा नरक। मारे यह बेइज्जती करवाई देते है। इतना अच्छा खासा हम सबै राजा दूर दूर राज्य से आई बाटी, लेकिन तोहरे दरबार में हमार से कोनो इज्जत बा नाई, समझे? अरे महाराज, टेंशन जिन ले, रचिकउ टेंशन जिन ले, उठावे के मिले। आवत है तोड़े देखी थे, कुछ उपरत है कि नाई। उपर जाए तो अच्छी बात है महाराज, तोहरो टेंशनवा खत्म होई जाए। देखी थे। कमजोर तो लागत बाटेन है, फिलहाल देखा अंदरवा कुछ बा कि नाई जीव। तो भैया, हमारे पहले महालंठ राजा, अरे नहीं, महाबली राजा हैं मिस्टर पादमलाल। अरे तो भैया, हरे कुल एक दिन देख लेबा, अगला पार्ट कल आए, समझत गया कि नहीं? और हाँ, अगर वीडियो पसंद आवे तो लाइक शेयर जरूर करया, और सुन ले, चैनलवा सब्सक्राइब जरूर कर दिया, और हाँ, जात जात बेल आइकन जरूर दबाए, ताकि जब भी हमसे वीडियो बनाई, सबसे पहले आप सब पास पहुँचे। समझत गया? वीडियो देखे के लिए बहुत